कुल काम धाम तो होइ गवा भैया हरे, बर्तन उर्तन धोइबे, खाना वाना सब खाइबे, झाड़ू पोछा होइ गवा। अब चली तनी मम्मी से बतिया ली, देखी का हाल चाल बा मम्मी के यहाँ के। हेलो मम्मी, पैर पड़त है। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा हाल चाल, तबीयत पानी कैसे बा रानी? मम्मी, हमार तबीयत पानी ठीक बा, हाल चाल सब बढ़िया बा है। काम उम के खाली भय है, झाड़ू पोछा बर्तन उर्तन किया, सब खाए हुए भन मम्मी इधर। तो हमके रची बतियाई ले खाली भय, तो हमके देखी का हाल चाल बा मम्मी के यहाँ के। इधर का हाल चाल ठीक बा बिटिया, अपने ओरी बतावा और सब। इधर सब बढ़िया बा मम्मी, और तोरे ओरी सब खाना वाना खाई भएन, कहाँ हन सब? बिटिया, हमरे ओरी सब खाना वाना खाई भएन, सब अपने अपने जगह आराम करत हन। और तू आपन बतावा, खाना वाना खाओ, का बना रहा, का नाय बना रहा, बूढ़ा तोर कैसे बाहिन? बनाए रहे मम्मी, दाल चावल रोटी बनाए रहे, चटनी बनाए रहे, सब खाए पी भएन, माँज धोए खाली होइ गए। और उनके बारे में तो पूछा जिन, अइया हइन हमरे देश के अइया हइन, बूढ़ा उनके मत कहा कर, दतहा के। हाँ? अरे का बात बा बिटिया, का होइ गवा? लंबी लंबी फेंकत ही, हम कौनो कमी नाई रखे है घरे में। कौन दिक्कत परेशानी बा का? आए बतावा तो नहीं बताई दतहा के। समधिन है, समधिल्ला है। का बा दिक्कत परेशानी बिटिया, बतावा आई। दिक्कत परेशानी कुछ नाई बा मम्मी, भगवान के दिया सब कुछ मिल गवा बा है। खाली हमरे बूढ़ा के चलिया नाई सही बा है, समझू? और तो कुल ठीक ही बा है। का भा रानी, का भा बहिनी, का भवा? कुछ कहत रहेन का? ऐ जनतू नाई मम्मी, हमरे मोटकी बुढ़िया दतहिया के, हमार जब तक बुराई चुगली न करे दूसरे दूसरे मेहरारू से, ओकर खाने न पचे, ऐसन ओकर आदत बा है। हमेशा जब देखे तब कौनो न कौनो मेहरारू बैठाए उहे हमार बुराई करे, उहे बुराई करे हमार। समझे में नाई आवत का जनी का हम ओकर बिगाड़े है, रात दिन उहे बुराई, उहे बुराई। ऐ जाए दे बिटिया, का करबू, बहुत मेहरारून का आदत होत है, बिना बुराई के खनवे नाई पचते। जाए दे बिटिया, जाए दे, ये सब बात पे ध्यान मत देवा करे। देखत हो मम्मी, देखत हो, हम यहाँ तोसे बतियात ही किचन में और बुढ़िया पता नहीं कैसे बैठ के हमार बुराई कई रही बा है। हाँ, पता नहीं का का बतियावत है। अच्छा रह जाते, हम देखी का का बतियावत है, सुन ले उन्हें अघवाई दे। हाँ, तब हाँ, तोहे बताई थे कुल, के का का कहत रहिन। ठीक बा, हम तोहे बताओ। हाँ बिटिया, कौनो बात छुपाओ उपाओ जिन हमसे, कौनो दिक्कत परेशानी हुई बताओ। जा सुन लेते, देखा बुढ़िया तोर का कहत है, शिकायत करता जा। ठीक बा मम्मी, जात ही देखी ते के हउए बैठ के बतकचरा करे हैं। ऐ तोसे का बताई दखिनहा, हमार तो जियरा एकदम जर के सुलुग जाता है। कुछ समझे में नहीं आवत अपने पतोहिया का करी। एक हमरे पुतवा काटा बा है, वो मोबाइल दे के गवा बा है, हैं? यहाँ रहा त रात दिन ना अघान बतियाए के, जात रहा सोचे से कैसे बतियाए, एक मोबाइल दे जाए। अरे जनतू ना आजकल का जमाना बा, आधी रात तक फुसुर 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 चुम्मा चाटी होत है मोबाइल पे। अरे बहिनी पूछे जिन। हाँ? अरे मोरी जिज्जी, ई जमाना के आग लगई जाए। एक हे हमरे बाहिन आई हइन, रतिया दिनवा बतियात हिन बहिनी, रतिया दिनवा। का करी, सुनो सुनो ते एकदम कनवा पकी जात है। के बहिनी, तोहरे पतोहिया? आई नाही जिज्जी, उहे छोटकी देवरनिया। छोटकी देवरनिया हमार रात दिन बतियात है। देवरऊ मोबाइल लेके देहे हन ना, लेहे रहन तो ओके दे देहन, अपना के नहीं खरीदे हन। तो रतिया दिनवा न जानी का बतियात है। बतावा, मनसेधुन गए हन बहरे दुई पैसा कमाए, जब रात दिन तोहई सभी लटकी रहबू फोन ले ले, तो मनसेधुन के दिमाग कहाँ रहे? हैं, तोहरे सब पे लगा रहे, कामो धंधा करही। ई जुग जमाना जरे जाए दीदी। हाँ? आई तोहसे का बताई दखिनहा, हमरे बाहे बेईमानवा के बिटियवा, अब हाँ कुछ कहत कुतुर कुतुर लड़ाई लगत है, हैं? बहुत बोलत है, एकर जुबनिया बढ़ गवा बा, मना कहत है का दिन नहीं, इटवा लेके कूच दे। एक काम न धंधा, खाली खाना बनवे भरे के बा है, खाना बनाई ली, उहे रात दिन मोबाइल, उहे रात दिन मोबाइल। कुल कमी हमरे बेटउआ में बा हो दखिनहा, का बताई, हमरे पतोहिया में हमरे बेटउआ में बा पुतवा काटा के। अरे मोरे जिज्जी, का बताई, आजकल के बेटहनवन के न जानी का होइ गवा बा है। अउते मान दुलहिनिये पता नहीं मोहनी दे देथिन कि का करथिन, कुछ समझे में नहीं आवत। उन्ने सही करी त सही, ना करी तबो सही। माई बाप का कहथिन का नहीं, सब गलत। सही गलत के कोनो फैसला ही नहीं रहि गवा अब आजकल जिज्जी। अरे हमरे एक जनी बाहिन एक हाथे के उहे स्क्रीन वाला मोबाइल दे के गए बा है, उही में रात दिन सेल्फी खींची, रात दिन बतियाई, रची खलियरे पहिर नैहरे ससुरे बहनियौरे निपोरवा जगह का जनी कहाँ कहाँ मार बतियात रहत हो। दखिनहा, हमार सुनत सुनत त एकदम जीव रोग होइ जात है। का जनी कतना एकरे बात पैदा भ रहत है। अरे हमरे जिज्जी, आजकल बुढ़वा बुढ़ियन के त मुंह बंद करे रहे तबे उही में भलाई बा है, नाहीं त बुढ़वा बुढ़िया के माई होइ जात हिन, जौन उतरत हिन। तौ दखिनहा बतिया सहिए कहत हो, बुढ़वा बुढ़ियन का आजकल कौनो वैल्यू ना है, वही सभी माई भई रहत हिन, चौदहवा भई रहत हिन। देखा तो भैया रे, देख ला, ये सब बैठे हैं, ये सब बूढ़ा है ना, बैठ बैठ पतोह बुराई कइ रहे हैं, केस ना पतोह बौराए, तब इहो पतोहिए गलत बा, देख ले तो सबे। ए, गोड़ धरत हई दखिनहा काकी। खुश रहा, खुश रहा ललका पतोह राम, खुश रहा। और बतावा, हाल चाल ठीक बा? हाल चाल तो ठीके बा है, जब जिए दे जाबू तब ना, सुकून से रहे दे जाबू तब तो रहब हम। आई हम का कहि दिया बहिनी ललका तोहे? हम तो कुछो नहीं कहा बहिनी, हम तो ये खाली पूछत है कैसे बाहू। अरे काकी तू नहीं कहू तो जनिया नहीं बैठी हैं, हैं? शिकायत करत हैं कब से बैठ के, हम सुनत नहीं है का कब से? का कहे रे? हम का कहे तोके रे? बेईमानवा बिटिया का कहे ते? का सुने हम बताओ? का कहे? जौन करतबवा करत हो उहे बतावत है सबसे। अब बताओ तू काहे इनके का डर लाज लगी? बैठाई लाओ चार जनी बतिया। तोर डर लगी बा, चार जने बैठाओ, वैसे 10 जने बैठाओ। भैया बहिनी बातचीत ना करी, मने मिले जुले ना, तोहर डर लगी बा, ये उतरी ये वास्ते, माई भैया। देखा बूढ़ा काथे कादे से बोलू, समझ लू, जौन खाई बैठी हो थरिया मोटा न हो, भैंसे अस। ए बेटा बिटिया, ये ईंटवा लेके ना मुँहा तोहर कूच देबे, चोंच चोचवा लेके खड़ी हो, कुचुर कुचुर करे हो। आई है हमसे बहस करे, हमके मोटकी भैंसिया नियर I रही हैं। ये जब ले ए पलवा संतरवा वाला मोबाइल ना कूचे ना हो, कई दिन ईंटा लेके। एक नतीजा हुए, जो रात दिन चारों ओरी बतियात हो, सब सिखावत है, ऐसे किया कर, वैसे किया कर, बेमनवा बिटिया के। ए जिज्जी, ए जिज्जी, शांत रहा, तोहे जाए दे, कोनो बात नहीं, वो छोड़ा जाए, लड़का हुए। जिज्जी, जाए दे हो। ए नाही दखिना, तू चुप रह तू बहिनी, एकर आदत होई गयो अब, रात दिन सुना सुना सरवा कान पकिया था, कुचुर कुचुर का जानी कहाँ लचर लचर करत रहत है दिन भर, जब देखा तब। एक रोटी का बनाए देथिन, कपारे पे ले ले आइन। कुल गलती हमरे पुतवा गाड़ा बेटउआ में बना दिया गाड़ा के, भैंसवा के। ए बूढ़ा, जबान संभाल के बात करू, हमरे आदमी के बारे में कुछ कहू हो जिन समझू, फिर बौराई गए हो तो वो बताई दे। आई हो हमार राम, आई देखत हो दखिना, आई देख ले, देख ले, नहीं कहबू हमरे कुल गलती बा है। ये देख ले, चोंचस मुँह लेके यहाँ आई हैं, हमसे जबान लड़ाई रही हैं। हम अपने बेटवा के मनसेधू क चाहे जौन कही, तई कौन होते बोले वाली? आते उतरी है तो माई भई है हमार। ए ललका बच्ची, ए बच्ची, मत बोले, जाए दे, शांत रहा, झगड़ा बढ़िया है, ए भैया, रहे दे, जाए दे, वो बड़ी हैं, बोले दे, जाए दे, जौन कुछ कहते हैं सुन ले। ए दखिनहा काकी, बूढ़ा ठेला है तो बूढ़ा ठेला नहीं है, बड़ी है, तेकर का मतलब? जवन चाहिए तवन कहे कुतुर कुतुर, हैं? इनकर ना हम मुँहा तोड़ देबे, हमें जो बेमनवा बिटिया कहत हैं, बेमनवा बिटिया अपुना हो जाए, हमरे माई बाप काहे चढ़त हैं, हैं? हमरे माई बाप चढ़ी तो हम इनके अगवाव देब, हाँ, बताए देत है। बूढ़ा है तो बूढ़ा ठेला नहीं है, रहे जैसे रहे चाहे। हाँ, तो भैया बहिनी, ये तरह कॉमेडी वीडियो देखे हो, बनवारी काका टीवी चैनल के सब्सक्राइब जरूर करिए। और भैया लाइक शेयर कमेंट करके जरूर बताइए कि हमार गलती हो कि हमरे बूढ़ा क गलती हो, वो जन फालतू बहस करे हमसे। भैया अगर हमरे चैनल पे नया हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब करिए और हमरे चैनल के सपोर्ट करा भैया। अरे।